नमस्कार, आप सबन का, मैं हूँ शशि पांडे। आप देखते हो अवधी। प्रस्तुत हवे यह सप्ताह का मुख्य समाचार। सात चरण में हुइहैं पांच राज्यन का चुनाव। 10 फरवरी का पहले दौर का मतदान, 10 मार्च का मतगणना। भारतीय मीडिया से कहे नाराज भा रूस, दिहिस नसीहत। कजाकिस्तान नेता की बिटिया पैसा के विदेश ले गए, 2300 करोड़ रुपया, खरीदिस महल, लग्जरी जेट। नोएडा वाल्मीकि अनुसंधान परिषद के कइसे श्री राम व्याख्यान माला का पहला साक्षात भव्य कार्यक्रम भा। दक्षिण भारत मा भी अवधी बानी की धूम। लोकसभा अवधि के प्रचार प्रसार के खातिर अवधी बानी संस्थापक हिमांशु श्रीवास्तव भानु का तमिलनाडु मा मिला सुब्रमण्यम भारती सम्मान 2022। अब समाचार विस्तार से। यह साल पांच राज्यन मा चुनाव होए वाले हैं। चुनाव आयोग यह साफ कइ दिस कि चुनाव तय समय मा ही होइहैं। मतदाता सूची भी जारी होइ चुकी हवे। सब चुनाव राज्यन मा सियासी हलचलें तेज होइ गई हवे। सबसे ज्यादा चर्चा उत्तर प्रदेश के हवे। 403 विधानसभा सीट वाले यह प्रदेश मा सब राजनीतिक दल अपनी पूरी ताकत झोंक दीन हवे। राजनीतिक बयानबाजी से नेता एक दूसरे मा निशाना साधत ही। चुनावी विवादन के भी बौछार होए लागी। रूसी दूतावास एक बयान जारी कइ कि यूक्रेन का लेके भारतीय मीडिया कई रिपोर्टन मा आपत्ति जताइस ही। दूतावास कहिस कि यूक्रेन का स्थिति का ई रिपोर्टन मा तोड़ मरोड़ के पेश कीन गा हवे। साथ ही यूक्रेन के सैन्य मदद का लेके अमेरिका और नाटो देशन मा भी रूस निशाना साधे हवे। भारत मा रूस के दूतावास यूक्रेन के मुद्दा मा भारत के मीडिया का संबोधित करत के एक लंबा चौड़ा बयान जारी किहिस हवे। बयान मा कहा गा हवे, भारतीय मीडिया पर रिपोर्टन मा यूक्रेन के स्थिति का तोड़ मरोड़ के गलत तरीके से पेश किहिस हवे। बयान मा कौनो खास मीडिया संस्थान के नाव का जिक्र नहीं कीन गा हवे, जैसे स्पष्ट नहीं होइ पावा कि कौन रिपोर्टन का लेके रूस नाराजगी जाहिर किहिस ही। कजाकिस्तान के आलिया नजरबायेव अपने 312 मिलियन डॉलर की संपत्ति का इस्तेमाल देश के बाहर आलीशान महल और प्राइवेट जेट हस लग्जरी चीजें खरीदे मा किहिस हवे। कजाकिस्तान मा जारी हिंसा के बीच खबर हवे कि देश के पूर्व राष्ट्रपति नूर सुल्तान नजरबायेव के बेटी लंदन मा शिफ्ट होत ही। नूर सुल्तान के 41 वर्षीय बेटी का नाव आलिया नजरबायेव हवे। आलिया अपने 312 मिलियन डॉलर के संपत्ति का देश से बाहर ट्रांसफर कइ लिहिस ही। आलिया अपने खातिर आलीशान महल और प्राइवेट जेट हस लग्जरी चीजें खरीदिस हवे। महर्षि वाल्मीकि अनुसंधान परिषद के ओर से श्री राम व्याख्यान माला का पहला फिजिकल एडिशन ग्रेटर नोएडा के ईशान कॉलेज मा सफलतापूर्वक संपन्न भा। कार्यक्रम के आयोजन का सफल बनावे मा विशिष्ट योगदान दे के खातिर परिषद निदेशक राघव संजीव गारू, सचिव तरुण झा, उपाध्यक्ष शशि पांडे, एक कोशिश ट्रस्ट के चेयरमैन उषा गुप्ता का योगदान रहा। दक्षिण भारत मा भी अवधी की धूम। लोक भाषा अवधी के प्रचार प्रसार के खातिर अवधी बानी संस्थापक हिमांशु श्रीवास्तव भानु का तमिलनाडु मा मिला सुब्रमण्यम भारती सम्मान 2022 का। अवधी प्रचार प्रसार के खातिर दक्षिण भारत जन जागरण यात्रा 2022 हिंदी साहित्य के संवर्धन एवं भाषाई समन्वय के साथ भारत, भारतीयता एवं भारतीय संस्कृति के परिप्रेक्ष्य उत्तर तथा दक्षिण भारत का एक कड़ी मा पिरोवे खातिर अवधी पुरोधा राष्ट्रपति पुरस्कार प्राप्त डॉक्टर राम बहादुर मिश्र के अगुवाई मा यह यात्रा का सफल संपादन भा। यही के साथ ये बुलेटिन समाप्त होत है। मोहि द्या अनुमति। जय सिया राम।